राम। फिर आज तो मौज बा, छुट्टी बटबे की है आज। हाँ भैया, कमवा काहे ना आया? अरे भैया, तो मिस्त्री के मिनहा के यहीं कहे आए, कमवा ना। हाँ, कमवा ना होई। काहे कि मौसम बहुत खराब बाटे, तबे ना। तोहरे लोग के मांगा एडवांस, हम तो दे दिहे, हैं? और मारा बझाई दिहा हमार, बताओ, बरसात के समय है के, और अंदर के काम रहा है के, तोहे लोग का करते हो? तो भैया, मिस्त्री ना गए तो कैसे हम लोग जाए? हम तो लेबर मनई है, कैसे जावे भैया हम? कहाँ घर बा ओकर? भैया, एक बाबा खड़ा हुआ है। चल, तनी बता तो। हम लोग चली? हाँ, चल। चला तुम। देखते हैं, घर में हल्ला मचावत हैं, कुल लड़का खेलत हैं। ए मिस्त्री! मिस्त्री हो! ए मिस्त्री! हाँ, हाँ। अरे आवा, हम बलावत हैं। के बलावत? राम सुभाग। अरे गांजा पिए थे। के बलावत बा? राम सुभाग, देखिए कमवा लिए है यार। अब तुहा समझाउ देब, गांजा पिए थे। का बात है, का है, के है, कहाँ है? हाँ भैया, कमवा काहे ना आया हो? जा बाबू, मौसमवा इतना खराब बा, देखत है, कैसे आई? झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती? अरे, जब बरसतवा में कैसे प्लास्टर बा? अंदर जो है, के करे के रहा है, के बहरवा करे के रहा? अंदर करे के रहा। कहा है कि बहरवा, बहरवा होई बाबू, अंदर में रही। हाँ, वो जानते भैया, इन्हीं सवेरे फोन करके कहने कि आज क्या कि ना काम करे। भैया, आज मौसम छुट्टी बा। खराब रहा, का करी? सुना, न करे को तो हमार रुपया दे दे। नहीं, नहीं, करब का है? चला, ठीक है। 5 लाख रुपया कैश। अरे, चार जगह न बजाए रहबा ना। सुना, बिहान अब चाहे पत्थरे पड़ी तो का, जरूर आई तोहरे। चार जगह जब तक तोहरे लोग न बजाए रहबा ना, तब तक तोहरे लोग के आत्मा भैया, ठंडा ना होई। भैया, जाना था, अगर न करब तो लड़के पड़के खइहें पीहें का? चला है भैया, बिहान आई, बिहान आई। चला ठीक है भैया, बिहान आई, कौनो दिक्कत ना माने। जा भैया, बिहान। चला बिहान आई, बहु बिहान आई। न करे को तो बता दो। बिहान आई, बिहान आई भैया, बिहान आई। जा भैया, जा। बिहान आई। ये जय राम।